अरे मोरी मइया रे, देखत है अम्मा और बिट्टी, अबई 10 बज गवा, अबई तक सोवत हैनी। हाँ, हम सोचा जगा हुइहैं, नहाई धोई लिए हुइहैं। हम 4 बजे के उठ के काम धंधा कई के फुर्सत होइ गए, लेकिन इनकर लोग के अबई सुबेर नाहीं भवा बाटइ है। अम्मा, ए अम्मा, अम्मा। का है? उठा, खाना खाइ ला। एतनी रतिये रे खाना लइके आइ गए? अरे नाहीं अम्मा, 10 बज गवा, अबे तोहका रातइ लाग बा। बिट्टी, ए बिट्टी, उठ। का हुआ है? सोए नाहीं देतू तनिके, चिल्लाए लागत हो सुबेरे सुबेरे। 10 बज गवा, अब केतना सोवत है? अम्मा, दूसरे के त ज्ञान देती हू, तू खुदे उठ जावा करा पहिले। अरे सुबेरे सुबेरे सपना देखत रहे और आँख लग गई, इस देर होइ गई। अते खाना लेके का करे बिना खड़ी है कपरवा पे? अरे खाना खाए बिना लई आई है, आजकल त भलाई के जमाना ही नहीं रहि गवा बा। जनते नहीं का तई, आज से नवरातन चालू भवा बा, अब हम भूखी रहबै। अरे तू भूखी पियासी अहा है, तो तोहका सुबेरे सुबेरे उठ के पूजा पाठ करे चाही कि 10 बजवा तक के सोते ही रहे चाही? हाँ तो तई का करत रहे, तोका सुबेरे उठाई दे चाही ना। तू कौनो लड़िका लाग हो का, जौन हम तोहका उठावे जाई? आज हम खाना ना खाबै, आज हम उपास आई ही, ले जाके खाना रख दे घरे में। भाभी, हम खाबै, हमका दा खानवा। अरे मंजन धतुइन करबे कि सुबेरे सुबेरे बस बिस्तरा पर से उठते ही मन भराइन के चाही तोका। अब मैं भूख लाग बा, 10 बज गवा बा, खाना खाई लेती तो करत ही ना मंजन धतुइन भाई दोपहरे। हला ला, हम रख देत हई खाना, जब मन कही तब खाऊ। हमरे पास टाइम नाही बाटइ है, तोरे लोग के पीछे पीछे हम घूमी। हाँ, हमका बहुत काम धंधा बाटइ है, हम जात ही काम धंधा करइ। माई, ए माई, भौजी कुछ ज्यादा ही नाही बोलत, हाँ? बहुत बोले लगी बाटे आजकल। का करबू, गलती हमरे दोनों जने का है, सुने के पड़बे करी। अब सुना, फटाफट नहाए ले, अब पूजा के थाली ले ले, चल उहाँ दुर्गा पूजा पंडाल में पूजा करे बिना। माई, भूखी तई है ना, तो तई जब पूजा करे, हम का करे जाई? मारब एक थपरा ना तो पलट जाबू। नवराता में आई है, चल के पूजा पाठ कर, धर्म कर्म के नाम कर, और बस सुबेरे सुबेरे इनका भराइन के चाहिए। हेलो, हेलो, सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि दुर्गा माता जी की आरती प्रारंभ होने वाली है। इच्छुक व्यक्ति पंडाल में पहुंचने की महान कृपा करें। महिला एक तरफ होंगी, पुरुष एक तरफ होंगे, कोई हल्ला गुल्ला नहीं करेगा। बोलिए अम्बे माँ की जय। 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 देखे, यहाँ आइके केतना शांति मिली ही, हाँ? आ तोका कहत रहे कि चल, तो कहत रहे कि ना जाबे, हाँ? और 10 बजे तक सोवा माई बिटिया। अरे, तो इहूँ लड़ाई लागे का? लड़त नाही है अम्मा, जौन तू अपने बिटिया के सिखावत है वही हम तोहका समझावत है ही दोनों जने के कि सुबेरे सुबेरे उठ जावा करा। अरे, एक दिन नाही उठे तो इतना बवाल करत है ये। हमार कहे के मतलब, जब सयाने 10 बजे सोए के उठी हैं, तो वही देखी देखा लड़कियों करी हैं। शांति, शांति, शांति। का हुआ पंडित जी? पंडाल में आप लोग झगड़ा झंझट मत कीजिए, यहाँ पूजा पाठ आरती कीजिए, बाकी काम घर पे निपटाइए। तोरे मन के शांति मिल गया? यूं झगड़ा कैली है ना पंडाल में? हम झगड़ा नहीं करत हई, जौन तू अपने बिटिया के समझावत रहू ना, वही हम तोहका कहत रहे हैं। अब जौन भवा तौन भवा, चला घरे। हाँ, हाँ, चल घरे, भूख लाग बाटे है, भूखी पियासी है, पूजा पाठ होई गवा, अब चल घरे।